सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। नमस्कार दोस्तों, तो स्वागत है आप लोगों का एक बार फिर से अपने चैनल खुराफाती राज में। आप लोग तो जानते हैं, अवधी हास्य कविताएं मैं आप लोगों के लिए लेके आता रहता हूं। तो इस बार किसानों से संबंधित कुछ पंक्तियां मैंने लिखी हैं, जो कि पैरा पे इस समय बहुत बवाल मचा हुआ था, तो उससे संबंधित ये कविता है मेरी, तो ध्यान दीजिएगा। कि नापे वाले हवा के स्तर 500 के ऊपर बताए हैं। नापे वाले हवा के स्तर 500 के ऊपर बताए हैं। यहाँ दिल्ली वाले गाड़ी से लेकर नाली तक में एसी लगाए हैं। नापे वाले हवा के स्तर 500 के ऊपर बताए हैं। यहाँ दिल्ली वाले गाड़ी से लेकर नाली तक में एसी लगाए हैं। और फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए हैं। फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए। तो समस्या यहीं हल नहीं होती है, आगे बढ़ के आगे पंक्ति पे ध्यान दीजिए कि दिल्ली में बैठे नेता लोग हैरान करत हैं। दिल्ली में बैठे नेता लोग हैरान करत हैं, हर साल बस हमरेन का परेशान करत हैं। और दिल्ली वाले अपने ऊपर तो कुछ लेते नाय, का सबसे ज्यादा प्राकृतिक नुकसान किसान करत है? दिल्ली वाले अपने ऊपर तो कुछ लेते नाय, का सबसे ज्यादा प्राकृतिक नुकसान किसान करत है? सर्वे में सरकार आदमी से ज्यादा गाड़ी पाए है। दिल्ली वाले की स्थिति है, भैया कुछ दिन साइकिल चलाए लियो, काहे गाड़ी के पीछे हाथ धोए के पीछे पड़ा हो? कि सर्वे में सरकार आदमी से ज्यादा गाड़ी पाए है और निर्मल सरजू क दिल्ली वाले नाला बनाए हैं और फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए हैं। फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए हैं। दोस्तों, पैरे का प्रकोप गांव में किस तरीके से फैला है, मैं अगली इन चार पंक्तियों में आप लोगों को बता रहा हूँ, ध्यान दीजिएगा। कि सरकार के तरफ से जब से रोक होई गवा, सरकार के तरफ से जब से रोक होई गवा, सेंटर पूरा पैरा से चोक होई गवा। सरकार के तरफ से जब से रोक होई गवा, सेंटर पूरा पैरा से चोक होई गवा। कहूँ केहू चुप्पे चोरी जे फूंक पावा है, लाही जाम के नोटिस अब आवा है। कहूँ केहू चोरी चुप्पे जे फूंक पावा है, लाही जाम के नोटिस अब आवा है। ठोस कदम उठावत नाय देखेन, बस देखावा देखाए हैं। सीएनजी के होते हुए प्राइवेट बस दौड़ाए हैं और फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए हैं। फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए। तो दोस्तों, इस लास्ट पंक्ति से मैं इस कविता को समाप्त करूंगा, तो ध्यान दीजिएगा कि काव बताई तुमसे अब, काव बताई तुमसे अब, जब से ई रोक लगा है, जाए के देख लियो खेतन मा, यत्तत यत्तत डांट खड़ा है। जाए के देख लियो खेतन मा, यत्तत यत्तत डांट खड़ा है। घुमाए फिराए के हर तरफ से गरीब किसान का सताए हैं। घुमाए फिराए के हर तरफ से गरीब किसान का सताए हैं। 1300 रुपया कुंटल धान नहीं बिकाई, 5-5, 10-10 हजार फाइन लगाए हैं। 1300 रुपया कुंटल धान नहीं बिकाई, 5-5, 10-10 हजार फाइन लगाए हैं। सरकार पैरा फूंके पर पाबंदी लगाए है। जोताई के पैसा कहाँ से आई, यका नाय बताए है। और फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए है। फैक्ट्री के थूथुन से तो ऑक्सीजन निकरत है, प्रदूषण तो किसान पैरा फूंक के बढ़ाए है। धन्यवाद दोस्तों, अगर कविता आप लोग को अच्छी लगी हो तो इसको शेयर कीजिए, लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें दोस्तों। धन्यवाद, मिलते हैं आपसे अगली वीडियो में।